हे ललका बच्ची। हाँ नीलू चच्ची, बोलो ई। एक बात बताई, गुस्साबो तो नाहीं कहूँ तू? अरे कहो नीलू चच्ची, काहे गुस्साबा? हमार जियरा चाउमीन खाए खात रहा, अंदरवा से जियरा कुरछत है। और देखो कितना बढ़िया बढ़िया चाउमीन, बर्गर कुल है। ना बर्गर पैसा हो तो खाली चाउमीन ही चलो खाइ लीन जाए दोनों जने। धरे हो 10-15-20 रुपया तो, हैं? आज खवाए रहबो, काल तुम्हें हमहू खवाई देब। अरे चच्ची, एमन कौन बात है? चलो, हम तोहरे लिए, तू हमरे लिए। आज तोहरे नाई है तो काल हमरे नाई रही, तुहूँ से हम खाई लेबे। आओ चलो देखी। हे भैया चाउमीन वाले, दुइ प्लेट चाउमीन बनाइ देते बढ़िया के, खूब चटक मटक बनाइ देते बढ़िया से। अरे आवा जा, बैठा जा, 5 मिनट में हाजिर होइ जाई अब्बे। खूब लाजवाब बनाए थे, मजेदार चकाचक। ले आओ, बैठो। तू बनाओ, हमरे सब बैठब नाई, हमरे सब देखा जाई। कौनो मेर के कंजूसी ना किहो, कंजूसी किहो तो ठीको ना होई। तोरे मुड़े चाउमीनिया पटक देब, बहाए देब। जो तनिको बेकार लाग तो। नमक मिर्चा कुल बराबर परा रहा है बढ़िया से। हाँ, हाँ भैया, तू बनाओ, हमरे सब बैठा नाई जाई। हाँ, कंजूसी ना किहो, कुल चीज डार दियो जौन जौन तोहरे है। हे ललका बच्ची। का हो नीलू चच्ची? तू एहवर से देखा किहो, हम एहवर से देखित है। कौनो चीज छूटे ना पावे, कुल डार दिए। पैसा लेहे कहूँ हराम के नाई बनई है। बड़े मेहनत से पैसा कौड़ी आवत है। दिनों रात काम कमावे में यहाँ पियरा रहत है। चार पैसा आँखी देखे के मिलत है। देखा किहो। ओहो, ये दोनों मेहररुए तो कचुआ हैं, बहु बोलत ही भैया। काव कहो, काव कहो, बहु बोलत ही दोनों मेहररुए। मेहररुए बोले काहे ना, मेहररुए पैसा देहे, फ्री में नाई बनैबो, दादा कहे नाई बनैबो, जानियो? चुपाई मार के आपन बनाओ तू। हाँ, हमें सबके बाती में ना जाओ, बनाओ, बनाओ, हमें सब बोला करब, हमें सबका पैसा दिया था, वैसे नाई। ए भैया चाउमीन वाले, बासी तेल ना छोड़ेव, ताजा तेल छोड़ेव, और लहसुन, मिर्चा, धनिया, और जीरा, कुल से तड़का खूब नीक के मार दिहो, खूब बढ़िया के लाल लाल भूज दिहो। शिमला मिर्च डार दिहो, टमाटर डार दिहो, हरियरका मिर्चवा में बढ़ा के राखियो, गजरिया डार दिहो थोड़ा एक, और पात गोभिया डार दिहो। बहुत ज्यादा भौकाल आवत है, पिटरी पिटरी बोलत हूँ, अब तुहीं बनाई लो। का कहत हौ? दहिजरी के पुतऊ, मारब तुहें अब्बे टोपिया ओपिया तहार जा खोइसी परी, चुपाई मार के बनाए डारो। अरे नीलू चच्ची, झगड़ा ना करो, बनावे दे बेचारे का। मने तू का चाहत हू कि ना बोला जाए, बस लबड़ सबड़ बना के दे दी उल्टा सीधा, चाहे जस पावे जस उल्टा सीधा बनाए दिए और पैसा ले लिए। मने हराम के आवत है का पैसा कौड़ी? अरे भैया, उनके बात पे ना जाओ, तू चाउमीन बनाओ, मैं बहुत पिटरी पिटरी बोला करती हूँ। चुप ना रहा तू नीलू चच्ची। चुपाई मार खड़ी रहो, हम बनाई थे। तुम ज्यादा चिदिर बिदिर करबो तो जाओ अपने घरे, या और दुकान देख लियो, हम नहीं बनाए पाइब, जाओ। अरे हे, चुप्पे रहो, अब ज्यादा चढ़े भर ना, बहुत होई गे तहार वाली, नहीं ठीको ना होई। अब तहार ठेला पेला दिया उल्टी और चाउमीन चाउमीन ये रह जाई। बनाओ या ना बनाओ, इतना नहीं गिरी हम जानू, तहार चार बात सुनबे। अरे अच्छे खासे घर के हुए, हमरो इज्जत है। अरे हे ललका बच्ची, हो ले चूतिया बनाए है, चुपाई मारे हमें सब खड़ी हैं, अरे मूड़े चढ़ा जात है, पर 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 लगाए है। अबे दिए बन का हूल है मुझे फूल ये। अरे नीलू चच्ची, अब रहाई दियो, रहाई दियो ना, अबे बात बढ़ जाई, आगे हो जाई मारपीट, कौन फायदा? आओ चली, चलो, चलो बनावे चाहे ना बनावे। मने तू काव कहत हू? तू काव कहत हू? कहत हू चली घरे लौट चली? मने घंटा भर ये हमरे सबके टाइम बेकार करिहे हो, घंटा भर ये टाइम बेकार करिहे। रुक जाओ तो, अब तू लाइन लियो, अब तू अघाइन जाओ, लियो। अरे ना दीदी, ना मारियो, ना मारियो, रुको, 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 लियो। हले बाबू, लियो, लियो। हाय दीदी, हमरे लाग गए। अरे हमको मारे डालो तू। अरे हमें ना मारो दीदी, नहीं मारो दादा खाली। ते हट वहीं से, अगवा से हटी, पीछे हमरे आओ तो बताई। बड़का चाउमीन वाले बना, लियो। आओ तू, तनी भैंसी आओ, आओ। बड़का ठेलहा बना है, कोरी कटाऊ नहीं का। रहे दो दीदी, अब ना मारो। अरे हमरे अखिया दशा देखो, हमारा अखिया फूट गई दीदी। अरे तू टेंशन ना लियो, ये नहीं जाती तहार अखिया फूटा है ना, हम बेनहु फोड़ के अखिया तब हम दम लियो। छोड़ दो, छोड़ दो। ऐसे कैसे छोड़ दी? ऐसे कैसे तुम्हें छोड़ दी? तुम्हें बिना हम अधमरा के छोड़बे? दादा रे दादा, तू इतना बड़बड़ाई हो। अरे वो नहीं छोड़ो दीदी, अब हमें देखो, ये अखिया फूट गए दादा, मरी जाई थे। चलो, चलो, चला जा, बढ़िया से बोहनी इनके करवा दी हम। बोहनी कीन बढ़िया अपने चाउमीन पे। हमसे बजी हैं, नीलू चच्ची से बजी हैं। अच्छे अच्छे बाजे हिम्मत नहीं करते, नीलू चच्ची से बजी हैं। कोरी कटाऊ नहीं के। परा पाला, परा आज चच्ची से। चलो, हे ललका बच्ची, चलो, चलो घरे चला जाए। चलो वही पैसे कहाँ दवाई करवा दी डॉक्टर के यहाँ। बताओ, जब देखियो कितना गर्मी गर्मा होई गए, तो तुका हुआँ बिचवा में से हट जाए चाहिए तनी भर। तो वहीं बिचवा में खड़ी रह गयो, तोहरे ठू पड़ी गए। चलो बच्ची, अपने चच्चा से कुछ ना बताओ, बताओ कि लड़ाई झगड़ा हो गया चाउमीन खत्ती, नहीं चार बार घर में बोली जाबे। अरे मोर चच्ची, जो हमरे वे पूछिहैं तो हम कवन जवाब दियब रे दादा? पूछिहैं कैसे लाग चोटिया तो हम कवन जवाब दियब, कवन जुगड़वा बताएब? हे बच्ची, तू कहि दिहु, एक ठो कौआ आम लिहे जात रहा, बस हम उपरा ताकेन, और जैसे उपरा ताकेन, बस कौआ अपने मुँहा से अलुइया छोड़ दिहिस, बस वो अलुइया हमरे ही दाहिनी अँखिया गिरा भाड़ से, तुरंत हम वहीं बाहर आए पड़ेन। अगर चच्ची ना होती तो हमार बहुत बुरा दशा हो जात। अरे मोर नीलू चच्ची, ई कवन जुगाड़ बतावत हू दादा? कौआ आम लिहे जात रहा और जब गिरा तब आलू गिरा हमरे मुँह पर। अरे हम पकड़ जाब दीदी, ऐसा ना बताओ दीदी, कौनो नीक जुगड़वा बताओ तू रे दादा। ओहो, अरे ललका बच्ची, चाहे आम कहू, चाहे आलू कहू, चाहे जौन कहू, चाहे जौन चीज रहा, कौआ लिहे जात रहा, और ओकरे बाद में कौआ ऊपर से छोड़ दिस ओका, ओकरे मुँह से छूट गए, अब आँख हमरे आँख गिरा, साफ साफ यह बात बताइ दिए है। बच जावा जाए दुनों जने, तहूँ बच जाबो, हमहूँ बच जाबे। और हे, ए बच्ची, तू घबराओ ना, हम तोरे घरा तक तुम्हें लेके चलब निपकावे। कुछ कहिहैं तो हम रहब नहीं, बहुत ज्यादा सिद्धि बिद्धि करिहैं तो हमें जनते हुए। और हे भैया बहिनी, आप लोगन से निवेदन है कि यह वीडियो के यहाँ लाइक कर दीन जाए और चैनल के यहाँ सब्सक्राइब कर दीन जाए, ताकि आवे वाले समय में यहाँ ऐसन मनोरंजनकारी वीडियो आपके लग तक पहुँच सके। और हे चच्ची। हाँ हाँ, बोलो ललका बच्ची, का बा? चच्ची, भइयो बहिनी लोगन से कह दिहु कि ना बतइहैं हमरे घरा, काहे से सब देखे हैं झगड़वाई, सब देखे हैं दादा, तो बताए ना दिए जाए के।